तो सही है। ये तू का करत है? अरे, कुछ नहीं, और बतावा, हाल चाल बतावा। अरे भौजी, ए, का हो? केरा बिनत हऊ? का यार देवर, तोहार नहीं बदमाशी हमें रत्ते जमत नहीं। अरे का बताई, बड़ा ढेर दिन बाद लोग हाँ, का कोड़रात है इतना? ढकेल दिया है। अरे बड़ा ढेर दिन बाद लोग एकदम मन एकदम गदगदा गेल। मन गदगदा गेल, छिनरा जिन। और जब हमरे घर में पता चले ना तो पता तोहे बताई करे। बैठा। अरे, कुछ ना। कहाँ रहा है इतना दिन? ओ सरकार। अरे बैठा, बैठा, बैठा। अब हमरे बूढ़ा कहीं निकली रही, निकली रही, पुअरा आने कहीं का, पुअरा में लेके उलर जाता है। अरे तो तोर देहिया का खिया गइल? देहिया, देहिया खिया गइल। हाल चाल बताओ भौजी। हाल चाल ठीक बा। कहाँ रहू इतना दिन में? तू कहाँ रहे? अब कहाँ मेहर कहाँ चारों ओर? अरे हमर मेहरिया तो घरे काम धाम करे में बिजी बा। हाँ, मेहरिया काम धाम करे में बिजी बा। अरे, इतना प्यार से। ना, प्यार ना करते, पूरा फसरा सांस लेते जाते ना टाइम पर। अच्छा, हम गए इतना प्यार भैया के छोड़ के हमरे बोलो भाई बुगा। बटबई की है चिलगोजर तोहरे पर लिभाई जाबे हम की। ए, ऐसी बेइज्जती मत करे यार। बेइज्जती ना करते, काम बताओ, कितना भी ना आई है। अरे, ऐसे ही हम जात रहे, हम देखे तो बात करे लगी। हाँ, बात करे लगी। हाँ। हाँ, पर इतने दिन के बाद आया तू बात करे हमसे। इतना प्यार से देखबू तो दिलवा ना निकल जाए हमार। देवर देखा, मजाक मत करा, हमें काम धंधा करे, हमें काम करे दे। अरे बैठ तू भौजी, कहाँ जेबू? काम धाम तो करते हऊ। हाँ तो चला, हमार पुअरा बलवाइल तब। अरे बलवा देम, तनी बैठा बात उत करा और का। अरे तो बूढ़ा हमरे वहाँ हेरे लगी, कहीं कहाँ चली गई। और बताओ सड़वाइन कैसे है? सड़ुआइन तू का करबा? अरे जनते हो सड़ुआइन रहे ना तो मनवा एकदम का बताई भौजी तोहे, भैया ना आए तो हम ही रहना। हाँ, अपनी बहिनियों को ऐसे छेड़त है? का भौजी ऐसे बात काहे? करते हो यार? बहिनी के नाम आए तो का भौजी? तो आपन बहिन बहिन होत, हमार बहिन बहिन नाहीं आए। बात ये सुना। हाँ। भौजी हो तो मजाक नहीं कर सकते हैं तो से। तो हमसे मजाक कर, हमरे बहिनी के लेके तब नहीं जाता। अरे उस सड़ुआइन आधा खोखेला जानते हो ना? तो हम इहो बात बोल सकी थे का बोला? कि तोहरे बहिनी में हमरे भैयन का आधा हक हो सकत है, तब का करबा? देबा हक? अरे यार, नहीं, अरे यार, ऐसे मजाक हाँ, तो हटा, मैं काम करे दे। अच्छा ठीक बा, तू काम उम करा, हम जाए, ठीक है। कहाँ जाता है? तो पुअरवा न बलवावा हम जाते हैं। हाँ ठीक बा, पुअरवा बलवाया नहीं। अच्छा भौजी, तोहसे एक बात पूछे के रहा। अब का रहि गया? पूछी? हाँ, हाँ, पूछा। अच्छा, आवा नहीं, जब बैठा ना। अच्छा, बा बतावा, शादी से पहले इलू इलू भइल रहा? ये का कहा था देवर तू? अरे हम सब जानते हैं भौजी। अब बतावा, बतावा। नहीं, पागल है का? अरे ना, बतावा तो सही यार। नहीं, ये सब हम कबो इलू इलू ना करे। ना, ना, अब इलू इलू ना, ना, कुछ तो छिपावत है, बतावा। इलू इलू का होत है? हमसे मजाक? मजाक थोड़ी करत है। अब इलू का होत है, पहली बार नाम सुनत है इलू इलू। अरे हम सब जानत ही, तू बात आवत है भौजी। बतावा तो सही। हे देखा, फालतू ना यहाँ आए के हमसे छिनरा मत, जाना कि नहीं? छिनरात नहीं। तू बताओ ना, बताओ ना। हम बताई? हाँ, बताओ। इलू इलू हम करे है कि नहीं, ई ना अपने बहनिन से जाके पूछा, ओ सब बताई। तू हूँ भौजी कैसन बात करत हो? तू काम करा, हम जात हैं। काम तो करबे करब। आवे तोहरे भैया से बताइत ना कि हमें अगले से ऐसे बोलत रहेन, "हे हो भौजी, तू कबो इलू इलू करे हो?" अब इलू इलू के मतलब का होत, हमके का पता? पर हम तोहरे भैया से पूछब जरूर, फोन करब नहीं हम। हम चली भाई, पूरा फालतू के हमार टाइम खराब करे। अब बूढ़ा कहीं कि ये कौन कहाँ गायब भई हैं। चली भाई, बाल फाल ली। चली भाई, बाल फाल ले, एक तो अकेले बाल है बोले पर हालत खराब हो जात है। एक तो घाम इतना बा, दिमाग खराब होत बा। इम कोर बुलावत है, न्याय कहत हैं कि हाँ, मशीन बोलवा के बोलवाई। एक तो भाई इतना घाम लागत बा, हैं? दिमाग खराब होई गवा बाटे है। इन्हें कहीं हाँ, एक जने आए के लगाए लोग आई दे। दिमाग खराब हो जात है। एक तो केहू जने न कहीं आए के लगाए लुगाए दे, हैं? हम परेशान हो गए में। तू फिर आ गया यार यहाँ। अरे हम कह रहे हैं ना। चला, बाला। बाला। बढ़िया से लगाओ। हाँ, हाँ, बाला, बाला। देखिए, हाथ उठ मत आ जाए। अरे, तू टेंशन काहे ले आया? ये कोचवा में बड़ा आवाज आवत या। एक बात बोली, बहुत जोर गरम मत यार। का करी? बेना ले आओ तो भाग के। बेना ले आई? हाँ, बेना लेके आवा, तब तक हम बैठी है जा। सुखा जाथन, बज्र के घाम भवा बा। अउ बतावा, हाँ? अरे मोरी माई, ये खबाड़े में केहू आवहिन वाला नाहीं। कौनो बोलत हन का ये मन? आई रह जा देखी त्या। अरे मोरी माई रे, ई देखा, जौने कुकुर बिलार ना ओलियाई के, ओमन एनहन दुनो मुच्चू मुच्चू करती हैं। ई तो फलाने के बेटउवा बा, उही घरे हम जाता हई। अबे बताई ओकरे मेहरी से, रहि जा। इनके सबके काम, काम, काम ना ओरात, दिन भर काम करा, इनके सबके कमवे ना ओराए। पिटबो करी, बटोरबो करी, समकियबो करी और कुछो ना है। अरे हे दुलहिन हे, हाँ, अरे बैठ, बैठ। हाँ, अरे तोर मनसेधुआ कहाँ रे? पता ना, कहूँ बहरवा निकरा है। बहरवा निकरा ना आइ बा। हाँ। फलाने के पतोहिया के लइ जाई, कोई खूब चलावता। ई का कहत हो अम्मा? अरे वही कोरहिया वाले मशीनिया में रे, खोपचवा में। जा अम्मा, ई का कहत हो, हमसे बहुत प्यार करत है। बहुत प्यार करत है, प्यार जतावे बैठी अउ जतावा, उही लइ जाए के एमन ओमन खूबई बतियात रे। नाही अम्मा, झूठ तू बोलत हो। बहिनी तोहार दो जने मैटर, हम झूठ बोलत हई, हम जात हई। नाही अम्मा, रुका, रुका। हाँ। कहाँ है, लेके चला। चलबू? हाँ, चला। चल, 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 चला लेके। जल्दी चल, चल। और बढ़िया देवर। भैया फोन उन करे रहे? भैया के बात करत है, तमार बात सुने। हाँ, बोले। भैया तोहार कहाँ फोन करत हैं? तब का? हमें तो लागत ना देवर, तार भैया रख वख ले हन का उहाँ? अरे रख ले हैं वहीं। कई दैया हम बोले हैं कि हमें लियाए चला बम्बई अपने संगे, कहते नहीं, नहीं, नहीं। जी, एक बात कट है। भौजी, बात बतावा, अकेले तू बाल लेती है? का बाल ले देवर, जाना, एक तो गड़ासा ना चोख बा, इही में हमें सब जने चले बिना कही तो मना कर देते हैं। तो हे, हियाँ का करत है? तू का घरे ये रहत है, तार कहाँ पता ना है ना तहार। हियाँ भौजी के लेके ओलियान है। अरे नहीं, भौजी अकेले रहे तो हम सोची कि बलवा दें। हाँ, बलवा दे, मशीनिया तो ना चलत बा, दुइनो जने एकदम चिपका है। ए, ए, छोटका, ये कैसे बोल तो कैसे चिपका है? आए हम एक बार खड़े हई, वो एक बार खड़ा चिपका हई हम। ए, खबरदार से आवाज मत उठाऊ। तै सही कहे दुलहिनिया चिपका रहे। हाँ, देखा थे इनके सबके, देखा थे कलाकारी। ए अम्मा, थोड़ा सोच समझ के बोलल करा हो। हाँ बेटवा, अब तू हमें समझाउबा। काली के लवंडिया, तू हमें समझाउबा। वाह, जना बुलुक का छो, आवतन जाओ ना, लेके पहले समझावा। ए, का बाबा? ए। ए। तू तो यहाँ ना लेके आवा, निकले तो कहे हमें लेके आया है। यार, हम कुछ करे ना ही भौजी, देखा तो केतर अब देख ले भैया, इहे गलतफहमी होत है। सब ये आग के जड़ी अम्मा है ना, अम्मा। कुछ नहीं करा, जा ले, सोई जा, जा। ये ना पूरे गांव के मंथरा है देवर, हम सही बताई हम। हमको के ये लगत है। लइके ओलिया रे, हमेशा हम ना देखत है का कब से यहाँ? का देखा तू बताओ भौजी, अकेले नहीं, हम देखत ना है, कोयर बलावत है, मशीन तो ना चलत, दोनों जने बढ़िया बतियात है। भौजी कुछ कहत रही, उहे हम उनके जवाब देत रही। तू ई तहार भौजी ना पूरे गांव भरे के मलकिन है। हाँ। जितना मिला होई कुल ही पीछे पीछे लगा रही। तोहरी के नाई, जैसे तुम पूरे गांव के मंथरा बनी हो, कहूँ वो घरे में आग लगाओ तो कहूँ वो घरे में। अरे, हमरे बारे में कउनो उल्टा नाई बोलतन रे। हाँ, समझे? रे, रे, जिनको भले बुढ़ान धई देबे एक तमाचा वहाँ। चुप, भाग यहाँ से। गंदा काम करत गया वाली है, कब से भाई हमें डांटे आई है। तू चला यहाँ से, राज यहाँ, चला। भौजी, हम बाद में हाँ, ठीक है, जा। ए, चला, चला, चला। तो हम देख ले हम। ए, जा तू हरिया, ए, कुर्सिया देख तो उठा, फेंक फांक देबे बाहु पर। सुन, एक ही जरे पकड़े है ना। हमें का तू देख लेबू, देखा अपने पतोहिया के, जौन जगह जगह चोंच लड़ावत फिरत बा। ताई 10 बेटा हमरा से मुँह मारत या, हमरे पतोहिया चढ़ी जात है रे। काहे? नेवर लग गए, नेवर लग गए बोल के। ऐसा तो मार के तहर मुँह फोड़ तोरे दुआरे के आ ना। नहीं बूढ़ा नहीं है, बुढ़ाए गया है, जवानी फुटत बयान कर। समात नाहीं है, कचर कचर करे चली आई ही। अपने पतोही ने सबके समझे आई ने। अब बताओ, गाँव के देवर रहन, आइ गए रच के जो है, हाथ लगाए देन कि कोर सोर बाले में, तो इन्हें गलत ही लग गए। एक तो उनका मेहर मा छो काल गावत, अरे रखा कोत ना, तो हम रख ले। लेकिन यहाँ कोपचम नाम खड़ी रही, कोर बलवाई, दलिद्रिन का इनके यहाँ का। मारा एकदम नीचे ही है इनकी।